जेका देखे सब केहू हमरे मरद के पीछे पड़ा रहथिन। अगर हमार मरद हमरे लिए कुछ लइके आवथिन, सब केहू छीन झपट लेथिन। का होइ गए दुलहिन, केस तू आपन नाक भौंहा सिकोड़ के आए हउ? अइसन अनारी बनत हू जैसे तू जनबे नहीं करती हू। दुलहिन, एहमे हमार कउनो गलती नाय बा। बिटियवा के हम मना करत रहे है, बतिया हमार मनबे नाय कीस, ओकरे हथवा से छीन के खाए लाग। का होइ गे भौजी, कैसन हमार नमवा इहाँ लइ जात बा? पहिले तू ई बताओ, अपने भैया के हाथे से कुरकुरे छीन के खायू काहे? तोहार भैया कुरकुरे हमरे लिए लइके आवत रहे ना? भौजी हो, तोहरे माई के किरिया खाए कहत हई, कुरकुरे अकेले हम नाय खाए है, माइयो खाइस है। ले, हमार बिटियवा तो चुगली कइ दिहिस। का हो बूढ़ा, चाँप के बैठी हउ अपना, अउ कहत हउ तोहार बिटियवा खाए बा। दुलहिन, ओहमन से खाली हम दुई ठू खाए है, बाकी के कुल हमार बिटियवा खाइस है। अउ खाली बिटियवा नाय खाइस है, बेटउओ निकार के खाइस है। अरे माई, कैसन ते हमार नमवा लगावत है रे, कहाँ हम खाए है? तू दहिजरू के नाती खुदे चाँप के बैठा है अउ कहत है तोहार बहिनिया खाइस है। कनवा में सोहे वाली जूड़ा पे लगा के जाली, कनवा में सोहे वाली जूड़ा पे लगा के जाली, चाल चलेली मतवाली, बगल वाली आँख मारेली, बगल वाली आँख मारेली। कनवा में सोहे वाली जूड़ा पे लगा के जाली, कनवा में सोहे वाली जूड़ा पे लगा के जाली, चाल चलेली मतवाली, बगल वाली आँख मारेली, बगल वाली आँख मारेली। का हो ए सैया, कहत है तू हमें केतना मानत हो? उ तो तू अपने अखिए से देखत है तुहें केतना मानित है, तब ना तोहार साड़ी साया ब्लाउज बैठ के धोवत है। उ तो हम देखते हई, एकरे अलावा अउ तू केतना हमें मानत हो? एकरे अलावा बहुते तुहें मानित है हम। नाही, तू झूठ बोलत है। काहे हम तुमसे झूठ बोले जाइब? झूठ नाय बोलत हो तो और का बोलत हो? अपने नैहरे में हम रहे तो रोज चाट, चाउमीन, अर्गर बर्गर खात रहे हैं। अउ इहाँ देखो, लाए के तू हमें कुछ खियइबे नहीं करते हो। का कहत हउ? अबहिन परसोइये चोरवाए लुकवाए के समोसा लाए के तुम्हें खियाए है। उ तो जौन लेके आए रहे, चीखे भरे के रहा, चिखौनी रहा। चार समोसा लेके आए रहे, उ चिखौनी रहा है। और नाइत का, उ तो चार समोसा हमरे लिए चिखौनी तो रहबे किया है। कौने कौने हमरे बुझाई? जाए के बजरिया से तनी और चाट समोसा लेके चला आओ, खाए के हमार बहुत मन करत बा। देखो, एतना बहरे के चटर पटर ज्यादा ना खावा करो, बीमार पड़ जइबू। बहाना ना बनाओ, जाए के बजरिया से लेके आओ, बीमार उमार नाय पड़िब। नाही, हमरे लगे ओतना पैसा कौड़ी नाय बा कि बहरे से तुहें रोज लाके चाट चाउमीन खियाई। कब रहत है तोहरे लगे? घरा के खनवा खाए से तोर पेटवा नाय भरत, जौन बजरिया से चटर पटर मंगावे कहत हियो? घरा के खनवा खाए से पेटवा भर जात है, लेकिन मना नाय भरत। जब तक बहरे से कुछ मंगाए के चटर पटर हम नाय खाए ली, तब तक जैसे हमरे बेचैनी घेरे रहत है। एक काम करो, तोहरे लगे ज्यादा पैसा कौड़ी नाय बा, तो जाके एक पाकिट कुरकुरे लेके चला आओ। अपने नैहरवा में रोजे खात रहे, जब से ससुररिया में अखिया से देखही के नाय मिलत है, खाए के लिए तरस जाइत है। खावा करत है, भुलावा करत है। अबहिन परसोइये लेके आए रहे ना, खाए लियो, कहत है तरस गए खाए बिना। कहत तो है जौन परसोइया लेके आए रहे, उ हमरे लिए चिखौनी रहा है। ओतने में हमें कुछ नाय बुझान। जाए दो, जब तोहरे लगे पैसा कौड़ी नाय बा त जा कुरकुरे लेके चला आओ। तनी बड़का पकिटिया लियो, छोटका लेके ना चला आओ। ओतना सबके खियावे के लिए हमरे पैसवा कहाँ बा? के कहत बा सबके खियावे के? खाली हमरे लिए लेके आओ, और केहू के लिए ना लेके आवे के बा। एक बात तनी ई बताओ, अबे तुहें लायक हम खियाइब, एक ठो हमार बहिन बा, माई बा, का वही लोग सोचिहें कि खाली मेहररुआ के लायक खियावत बा, हमरे लोग के लौते नाय बा? तुहें का देखाए के लेके आवे के कहत हई? तू सबके देखाए के लेके अइबो? बेगिया लेके जाओ, कल्ले मुँह में धई के लेके चला आओ। तो एकरे माने तुहें खियावे के लिए माई बहिन से चोरवाए लुकवाए के लेके आवे के पड़ी? और नाई तो का, जब तोहरे लगे पैसा कौड़ी बटवे ना किया तो का करबो? जब तोहरे लगा ढेर पैसा रहते तो सबके लिए लेके अउते। अब जब तोहरे लगे ढेर पैसा बटवे ना किया तो का करबो? मेहरारू के लिए चोरवाए लुकवाए के सबसे तुहें लवही के पड़ी। चलो ठीक बा, जात है तोहरे लिए लावे, लेकिन माई बहिन से बतैबू नाही? नाही, काहे तोहरे माई बहिन से बतावे जाइब? एक तो हमरे लिए हमार मनसेधू माई बहिन से चोरवा के लावत हइन, और ऊपर से बतावे जाइब? तनी बड़का पकिटिया लेके आयो, 5 रुपया वाला लेके ना आयो। धीरे धीरे बीत गइल बरखा के दिनवा, आई गइल जाड़ा महीनवा, आई गइल जाड़ा महीनवा, कि अरे सजनवा हमरे, अरे बलमुआ हमरे, ओढ़ी के रजाई सूता घर में, अरे बलमुआ हमरे, ओढ़ी के रजाई सूता घर में। धीरे धीरे बीत गइल बरखा के दिनवा, आई गइल जाड़ा महीनवा, अरे आई गइल जाड़ा महीनवा। अरे सजनवा हमरे ओढ़ी के रजाई सूता घर में, अरे बलमुआ हमरे ओढ़ी के रजाई सूता घर में। का रे माई, कुछ देखत है? देखत तो हई बिट्टी, तोर भइवा बड़का बेगिया लइके कहीं जात बा। देखे तो, लेकिन एकरे माने कुछ समझे? देखे से तो पता लागत बा कुछ लावे जात बा। लागत बा माई, भौजी भैया से कुछ चटर पटर मंगवावत हईन। एक काम कर बिट्टी, अगर तोर भइवा अपने मेहरिया के लिए हमरे लोग के चोरी चुप्पे कुछ लइके आए, तो यहीं निकार लिहे। निकारिब नाही माई, निकार के पहिले लब से खाए लेब। तो उहे बतिया त हमहू कहत है बिट्टी, निकार के खाए लिहा जाई, ताकि भीतरा तक पहुँच ही न पावे। बताओ, पतोहिया के तो हाथ भरे जिभिये बा। नाही माई, हाथ भरे के नाही, दुई हाथ के जिभिया बा। जब से एकर बियहवा कराए, तब से बहरे से कुछ खाए हुए के मिलबे नहीं करते। लइबो करत है, सीधा लइया के मेहरिया के दयावत है। इहे ना कहता, "ले माई तनी तय खाए ले, ले बहिनी तनी तय खाए ले।" जौन कुछ लइके आवत है, सीधे भीतरा घुस जात है। यही से ना माई तोरे ऊपर गुस्सा लागत है हम्मे। ऊ काहे के बिट्टी? का ऊ काहे के, ऊ काहे के? तोसे कहे रहे पहिले हमार बियाहवा कराए दे माई, अ तै का किहे, पहिले भैया के बियाहवा कराए दिहे। आज हमार बियाहवा पहिले करवाए होते तो हमरो मनसेधुआ से चोराए लुकाए के लाके हमें खियावत। जैसे भैया भौजी के लिए चोरवाए लुकवा के लेके आवत बा, कल्ले में खियाए आवत बा। यहाँ हम लोग तखवे पर रह जात हई, अ भीतरा भौजी बढ़िया से चाप लेथिन। दिमगवा हमार ना खराब कर बिट्टी, पहिले तोरे ही बियाहवा करावत रहे हम। अगुआ केतना लड़का वालन के लिया लिया के आइन, खाए पी के चलता बनिन। कौनो जब लड़का वाले तोका पसंदे ना किन तो एमे हमार कौन गलती बा? नाही, हमार गलती बा। तोर गलती तो बटवे किहा। जब कौनो लड़का वाले इहें देखे तो साड़ी की जगह ते फुल पैंट और शर्ट पहिर के आवत है। कौन लड़का वाले तोका पसंद करिहें? ई शहर नाही है, गांव देहात है। गांव के बिटिया बहिना संस्कारी होथिन, साड़ी पहिरथिन। 2 महीना खातिर तोका मामा किहाँ बम्बई का पठाई दिहे, तै तो देसी कौआ विदेशी बोल बोले लागे। चाहे देसी बोल बोली, चाहे विदेशी बोल बोली, बियाह शादी सबके होत है। तै पहिले मोर बियाहवा कराओ, ताकि हमरो मनसेधुआ चोराई लुकाए के हमें खियावे। अरे ए बनवारी, ए बनवारी, ए बनवारी।